ईमानदारी, हमार काम खतम होइ जाए। का या छोटकी, काहे गुस्सानी है? कुछो नहीं बड़कई जिज्जी, बस यह हंसाए। छाँटि डार, अच्छा कपड़ा वपड़ा छाँटि डार, हमहू धोइ लेई बासन, फिर आगी जलाए ले, तापि लीन जाए, बड़ी ठंडी लागी। बड़कई जिज्जी, हमार लंच पैक पैक कर दिहउ, चली जाई अपनी ड्यूटी करि आई जाए। रसोइया में बच्ची टिफिन तोहार पैक करा रखा तो रहा, लई नहीं लेतू जाए। हे बड़कई जिज्जी, आज लौटन थोड़ा बेर होइ जाई, आज काम ज्यादा है हमरे स्कूल में। तो संझा का हमार नंबर आवा तो खाना बनावे का, तो तुम पंचे दुई जनी, छोटकई जनी आ बड़कई जिज्जी मैनेज कर लियो, फिर काल देखा जाए, आज काम ज्यादा है थोड़ा। हे मंझिलई जेठानी, तोहार तो ये रोजे का काम आए। खाली नंबर बूढ़ा बिना मतलब के फर्जी का बांधे है तोहार। रोज एक दिन छोड़ी नहीं, दूसरे दिन बहाना कइ देतू कि हमार आज स्कूल में काम ज्यादा है, आज खाना बनाए लिहो संझा का। हम पंचे जौन दिन भर कपड़ा लत्ता धोआ, बासन चौका, बासन गोबर करकट, कंडा लकड़ी, ई सब करे करे कोही होइन जाइत है। इनका कौनो नाव निहारा नहीं ना। अब तुम एक का पढ़ावे का नहीं चली जाती, सरकारी महताराइन बनी तो तोहार ज्यादा ही घर में नाव निहारा है। अब का करी छोटका भाई, हम पहिलेन से नौकरी चाकरी करित रहन बियाहे के पहिलेन से, तो ओता करबे हइये। का हुआँ घर के चौका बासन खातिर नौकरी छोड़ दिया? अच्छा बड़कई जिज्जी, हम चलित है, संझा खाना बनाए लिहा, आज हमार इंतजारी न करेउ। हे बड़कई जिज्जी, यह घर मा हमहिन तोहिन बेवकूफ बनी है न, ई तो बढ़िया आराम से लई लेती उठौती बैग, निखरी जाती। संझा कहिया कबो बनाइन, कबो ना बनाइन, दिन भर हम पंचे वही मरा करित है। अब का करी बच्ची, हम पंचे भाई नौकरी चाकरी नहीं करित है। हमार बियाह भवा जब से आए, घर दुआर संभाल लीना, का पढ़े लिखे हम नहीं रहन, लेकिन देखेन कि हमार जौन है कि सास है, द्यावर है, ससुर है, सब कहू है, तो हम अपन जौन भाई काम धंधा पइहाँ पूरी जिम्मेदारी संभाल लीना। नहीं करा चाही तो हमहू नहीं सरकारी प्राइवेट तो करिन लईता। अपन अपन काम धंधा कर रहे कि दुइ जनी पंचायत लिहे बैठी हुई। गरम गरम रोटी सेक के हमका दिया, ठंडी पंडी जौनी रखी हम ना खाबै। एक जनी चलो अपन गरम रोटी सेक के हमका दे दिया। पूरे घर भरन की रोटी बनाए के धरी दीनी गई। जब गरम गरम रोटी बनती रही तो ई नहीं कि खाए लिया है, बैठी वहाँ फलनवा का दुआरे पंचायत लगाए रही। ए बुढ़ंचा, वतनी शौक ना तुमका गरम गरम रोटी खाए के, तब लाए के माइक्रो ओवन रखा, वही में गरम गरम करके अपन ठूस लीन करो। यही के तो हरामखोर के, का जानी कौन कंजड़न के घर के आइ गा हमरे घरे। जबान में लगामे नहीं किंचौ कि सास से कही भी ते बात करे का चाही। ना बोला कर बहिनी, का करिहा फिर, हैं? ई घर मा हमहिन पंचे नौकरानी बनी हन, का करिहा? अच्छा, हम बासन बाद में मांजब, जाई दुइ ठे सेक के दई दई जाए, अपन खाए लिए गरम गरम, ठंडी पंडी तो होइन गई रोटी। मका तनी शौक लागे हुए ना बड़कई जिज्जी सेवा करे के, त जाओ, जाओ गरम गरम सेक के दिया जाए। हम तो पंचे भला शुक्र मनाओ कि यहाँ दे देती इनका बनाए के। एक जनी मंझिला है, लई लेती बैग उठौती चल देती हैं। कब बनाए के दुई रोटी दिहिन है बुढ़ंचौ का, उन्हीं से ही खुश रहती हैं। लाए के महीना में तनख्वाह थमाई दिहिन आधी तिहाई, वहीं खुश गलगल। जाए हम रोटी बना के दई दई जाए, तब बासन धोई। हो अपने सासुरिया के हलिया का बताई सखिया, अपने सासुरे के हलिया का बताई सखिया। पहिले पहिला जब अइली ससुरवा, पहिले पहिला जब अइली ससुरवा, हो का बताई सखिया, का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावे, का बताई सखिया, सासु कोरवा मा बैठावे, का बताई सखिया। जब पहिले पहिले आए रहे हमहू ब्याही के, त माँ बड़ी मया पीरा दिखाए रहे बूढ़ा, अब कौनो इज्जत ही नहीं ना। घर के बस ये घूर बने रहो, काम धंधा करत करत कर। एक जनी बढ़िया चमक के बैग लइके चल देती हैं, उनसे कौनो मतलब नहीं ना। अउ ना इनके इज्जत ही घर में, हम पंचे चाहे जौन कई लई, कौनो इज्जत ही नहीं। आ मनसवा वा ना इज्जत ही करे, ताना बनाओ सुनावत ही। मोटकी, ओरे पतोहिया, तनी बेर होइ गई, तो रोटी नहीं सिकी गई? बस सासू अम्मा गरम गरम सेक के हम कहती खीरा वीरा काटी लई, वही माठा मइहाँ जीरा वीरा भूज के डारी तरन, वही से बेर होइ गई थोड़ा। हले सासू अम्मा खाई लिया, अब पानी ले आई। का है बना के धर तू रोज रोज? साग सब्जी नहीं का घर मा रे? कहाँ सासू अम्मा, दो तीन दिन से सब्जी केउ नहीं लावा, ना तो मंझिलऊ लाए, ना तो छोटकऊ लाए, ना तो बड़कऊ लाए, कऊ नहीं लावा। हमहू पंचे बजारे नहीं जाई पाइत कि हमहिन छोटकी चली जाई, ले आई जाए, कामे धंधा से नहीं छुट्टी मिलत है। अब आठ आठ ठे घर में भैंसी पाले हो, कहाँ छुट्टी मिलत? वहाँ दाल बनाए के धर दी ना, का करी फिर? यहाँ तो नहीं कि मंझिला होती है ड्यूटी पर से, स्कूल से पढ़ाई के, भला वैसी से लइके आवे तो थोड़ा ठीक रहे, कम से कम घर में एक काम नहीं हमहीं छूती, हमहीं आ छोटकी करा करी, त मझिला त कम से कम लाई सकती वैसी साग सब्जी। वही काहे का लाई है भाई, रानी महारानी आई ना ई घर की, ना तो ये हाटे बजारे सब्जी लाई पइहैं, ना तो घर मा चौका बासन करवइहैं, ना तो संझा कइहाँ खाना बनइहैं, ना तो सुबेरे खाना बनइहैं, टिफिन बनाए बनाए बड़कई जिज्जी दइन देती चौका बासन करे खातिर, हम हइये हैं, नौकरानी लागी है। और रोज संझा का कहि देती हैं कि बड़कई जिज्जी, आज खाना बनाए लिए, हमार रजिस्टर का काम ज्यादा, हमका ब्यार होइ जइहैं आवे मइहाँ रोज। एक दिन छोड़ नहीं, एक दिन बहाना लगाएन रहती। अब बूढ़ा बाटे हैं काम कि मंझिला शाम का खाना रोटी दाना बनइहैं, तुम मंझे सबेरे और दिन भरी करो काम। हम शामो कइहाँ नहीं उनसे जुरा सपरत कि लावन तो भला रोटी दाना बना ले, दिन भर हम पंचे धंधा में लागी रही था। तुम पंचे ना दुइ जनी वही की पटैतिन में मरी जातू है। ए सासू अम्मा, मरी वरी नहीं जाए तुमकी पटैतिन में यहाँ, लेकिन मनई घर में काम करे या तो फिर तनख्वाह दिए, एका पैसा तुमका खर्चा का देती हैं, हैं? स्कूल से जतनी तनख्वाह पाती हैं, सब अपने गल्ले करती। हम पंचे बेवकूफ हैं, तो घर में नौकरानी की तरह काम करी, हैं? अरे तो का भवा, वही के सरकारी नौकरी, हैं? पढ़िया लिखे रही, एमए बीए पास रही, अब बियाह के पहले से नौकरी करत तो कई रही, अब केउ मना कर दई, इतने मुश्किल में नौकरी मिला सरकारी। और रहि गए पैसा के बात, तो चाहे अपने लगे धरे, और चाहे हमका दिए, बात तो एक ही है। चलो छोटकी, हम पंचे चली, अच्छा गोबर ओबर पाथी आई चले। छोड़ा रहे दे, ना कहा करो कुछ। छोटकी, ए सासू अम्मा, देखा का होइगा? ए छोटकी, कैसे ये उल्टी के बेहोश होई गई? चक्कर आ गई, जैसे गिर विर गई है। चक्कर न पक्कड़, ई सब नखरा करती हैं। जने काम धंधा ना करे के पड़े, कमजोरी का अपन नाव लेके बैठी जाए, मझली की पटैती मरी जाती हैं। छोटकी, ए छोटकी, छोटकी। नहीं सासू अम्मा, नखरा तो नाय करत, नखरा करत हुआ तो ई बीती बेहोश होइके उल्टी जात है, अब तक उठी जात है। हे सासू अम्मा, छोटकौना का फोन कर दे, ड्यूटी पर से लौटी आवे, इका दवाई वाई करावे, देखो का होई गवा, डॉक्टर का बुलाए के लेके चला आवे वैसी से। तुम पंचन के ना इतनी छोटी छोटी बातन में यहाँ डॉक्टर बुलाओ और ड्यूटी का हर्जा करवाओ मनसवन के, हैं? यहाँ एक वो आवत है, ई नहीं कि मनसवन का ड्यूटी करे दिए, बड़ी हर्जा होई रही, पानी वानी छिड़क के का देखा बहन होसाई जाई। नहीं सासू अम्मा, पानी वानी नहीं, हम इतना बड़ा रिस्क नहीं ले सकी था, पता नहीं कौनी वजह से चक्कर आएगा। हम छोटका को फोन करी थे, अब बुलाई थे कि डॉक्टर का लेके आवे। करत जा अपनी अपनी मन के सब, ई घर में पुरखा बने है ना, पुरखा। हेलो। हाँ भौजी। अरे भैया देवर राजा, ड्यूटी पर से छुट्टी ले लिया और जौन है चले आ, छोटकी का जनी कैसे चक्कर खा के बेहोश होई गई, गिरी पारी अचानक है। डॉक्टर के बुलाए के लेके सथवा आ। भैया, ई कैसे होइगा भौजी? अच्छा ठीक है, टेंशन ना ली, हम अबहीं नहीं आई थे। छोटकी, ए छोटकी, ए सासू अम्मा सही में बेहोश, नखरा का तनी देर तक का ना करी। छोटकी, ए छोटकी। का जानी कसक बेहोश यस होई जाती, खाए पिए का दाना पानी नहीं मिलत, मरा करती वही मइहाँ, हैं? 9 मन दूध हमरे घर मा हुए, सब कुछ दूध घिउ माठा सब कुछ हमरे घर मा हुए, खाती पीती चहलती हैं, थरिया भरी भरी के, का जानी कसक बेहोश होई जाती, चक्कर आवत है, कमजोरी छाई है इनके। अरे कमजोरी छाई हुए हम जैसे मनन के बूढ़ बुढ़ापा मइहाँ, इनके कमजोरी छाई जवानन कई। छोटकी, ए छोटकी, ला अच्छा बासन उठा के हम धर दई वैसी। हमहू खाए लई खाना जल्दी से। छोटकी, देखा बहिना हसान नहीं सासू अम्मा। देखा तो देवर राजा का होइगा। ऐसे कैसे अचानक गिर के बेहोश होई गई हैं? डॉक्टर साहब चेक करत हई। आप लोग हटिए, हम चेक करते हैं। अम्मा कैसे होइगा छोटकी बेहोश? अरे का हुआ डॉक्टर साहब, कुछ बताइए। अरे परेशानी वाली कोई बात नहीं है, तुम्हारी पत्नी माँ बनने वाली, तुम पापा बनने वाले हो। अरे देवर राजा बधाई हो, तुम पापा बनने वाले हो। अम्मा, अपने घर मा एक्कौ लड़िका नहीं रहे, ना भौजी के हैं, ना तो मझली के हैं, अब छोटकी के नंबर आवा है, तो दादी बने वाली अम्मा रे। हाँ, हाँ, ठीक है, 10 साल से आज इंतजार करी थे, बड़की के एक्कौ लड़िका नहीं भए, निर्बंसी निकरी के, अब मझली को नहीं भए, खाली ई है कि चलो महटराइन है, कमात धमात है, आ ना तो इके अब नंबर आवा, ठीक है। हे भौजी, तनिक छोटकी का ध्यान रखे रहे, खाए पिए का हम फल फरूद ले आवा करबे, अपन खवाए वाए दीन करे। हाँ, हाँ, ठीक है, खवाए दीन करो, नान के लड़िका थोड़े हैं, फल फरूद ले, हमरे पंचन के चार चार ठे लड़िका बच्चा भए हैं, इतना हमारी खोपड़ी पे चढ़ावे कोनो जरूरत ही नहीं ना। का अम्मा बोला करत है, तो दादी बने वाली तो का खुश होवे के चाही कि अपने घर मा 10 साल से नान के लड़कन के किलकारी नहीं गूंजी हवाई। कोनो नाई नौखा के ये लड़िका नहीं पैदा करती हैं, सब लड़िका पैदा करत ही। हे भौजी, तनी खाए पिए का ध्यान रखे और काम वाम का थोड़ा देख लिहो तुम, परेशानी ना होए कौनी। ए देवर राजा, टेंशन ना लिया, हमहू त आखिर बड़ी मम्मी बनबई। भगवान सोचित हमरे लड़िका बच्चा नहीं दिहिन, आज 10 साल होई गई शादी के, 15 साल हमरे नहीं दिहिन, मंझली का बे करे नहीं चाहत नौकरी के चक्कर में, तो भगवान छोटकी तो कम से कम दिहिन है। हमरे तो जाना 15 साल होई गई हूँ, भावे न करिहैं भगवान, रोज न करिहैं, अब देखाउबे नहीं भेवा मुँह। लेकिन हम अपनी छोटकी के जी जान से सेवा करब। ए बड़कई जिज्जी, तोहरे लरिका भगवान नहीं दीन त का भा, हमरे तो दीहिन। हमार लरिका जना तोहरे आए। हाँ, जसोदा मैया देवकी मैया का जौन है कि अपन, जौन है कि यशोदा मैया तुम बन जाए, पैदा हम कर दिया, सेव पाल तुम लिहो। आधा हक हमार रही, आधा हक तोहार रही, दोनों जनी महतारी बन जावा जाई, कौन दिक्कत ही? हाँ, सही तो कहती हैं भौजी छोटका। छोटका, तुम अतनी बड़ी बात कहि दिहो, आज बहुत दिल एकदम मन गदगद होइगा, हरियर होइगा। यही लागत कि देवरान नहीं, तुम्हार सही में छोटी बहिनी आहियो। अरे बड़कई जिज्जी, टेंशन न लियो, तुम यशोदा मैया बन के हमरे लरिका का पाल पोस दिहो। चलो होई गवा हुआ मिलन मिलाप, त अपने अपने काम पर लागत जाओ। जाओ गोबर ओबर पाथिया जाओ दुई जनी। हे छोटकी, आज से जौन जौन काम हम कही हल्का फुल्का खाली कर लीस, भारी काम तोइका करे के जरूरत नहीं। गोबर ओबर हम सब छाड़ी अउबे पथनौरे मइहाँ, तोइका छींटा झउआ उठावे के जरूरत नहीं, ठीक है? सासू अम्मा, हम छोटकी के हिस्सा काम कर ल्याबै। अच्छा अम्मा, हम चली ड्यूटी पइहाँ। हिस्सा हिस्सा काम का करे के जरूरत है बहिन? पेटे मइहाँ लरिका का खाली महीना भरे का आवा नहीं कि कामे धंधा छोड़ के बैठी है, जा करत जा, हियाँ बैठ के का करिहैं? हमहू पंचे चार चार ठे पैदा करेन तौन ऐसा नहीं कि घर में बैठ के घुसी बैठ बैठ के खाई। लरिका बच्चा नॉर्मल डिलीवरी होइ जाए तौन काम धंधा करे के चाही, जाओ। ए बड़कई जिज्जी, अबहिन तो महीने खाड़ का है, चलो ना चली साथे पथनौरे मइहाँ हमहू पथाए चले। चलो अच्छा ठीक है, हम गोबर ओबर झउआ मइहाँ उठाए के डारब, तुम खाली बैठ के पाथ्यो बस। सही में यार, पापा बने के खुशी कुछ अलगे मजा हाथ का नहीं। चलो अम्मा का एक खुशखबरी सुनाई चलाई। हमका तो तिनका यकीन नहीं होत रहा कि तुम मम्मी बने वाली, हम पापा। हमका कुछ शक रहा, यही खातिर हम गए डॉक्टर के यहाँ, हम कहीं चेक करा लई, तब फिर पॉजिटिव निकली रिपोर्ट। चलो अच्छा, चली अम्मा का यहाँ अपन खुशखबरी दई चले। हाँ बिटिया। हाँ री, का हाल है अम्मा? सब बढ़िया बिटिया। कहाँ भौजी हो री? महटराइन भौजी कहाँ? महटराइन भौजी तोर स्कूले गए हैं। आ दोनों ई ससुरी अपन गोबर ओबर कंडा वंडा करती होइहैं कहूँ। तोर तो राज ही अम्मा, एक तो महटराइन है, दुई बढ़िया नौकरानी तरह लागी रहती, खाना पीना बनौती, तोर सेवा करती, काम धंधा करती। अब एक महटराइन है तो एक रुपया पैसा दे दिया चुराए लुकाए के, और कौन कमी है? हाँ, थोड़ा बहुत खर्चा पानी दिया था, ज्यादा नहीं दिया था। ठीक है अम्मा, कम से कम महटराइन पतोह से थोड़े बहुत पौतू है, ई दोनों से तो कुछ नहीं पौतू है। हाँ, वह तो है ये बच्ची, कम से कम एक महटराइन पतोह तुमका सहयोग तो है, पैसा कौड़ी कहू से मांगे तो नहीं ना, मांगे के हुए तो वही से मांग ही लिए बढ़िया। हाँ बच्ची, वह तो है ये है, तुम ज्यादा नहीं दिया था बहिनी, लेकिन जैसा है ठीक है, गाँव जवारी में नाव तो है कि हमार जौन है पतोहिया महटराइन है। अच्छा चल बिटिया रखी, तो महटराइन वाली भौजी आई हैं। ठीक है अम्मा। अरे पतोहिया, कैसे इतनी जल्दी लौटी आई है? भाई तो तोर स्कूल का बड़ा टेम है छुट्टी का। ए अम्मा, एक खुशखबरी दिया का तुमका। कैसा भैया? हे सासू मम्मी, आप ना दादी बने वाली हैं, हम मम्मी बने वाली हैं। अरे वाह, भगवान दिहिन तो छप्पर फाड़ के। अबई तक का अपने घर में एको लड़कन के किलकारी नहीं गूंजत रही, अब भगवान तो दिहिन दुई दी। दुई दी का मतलब भौजी? हाँ बड़कई जिज्जी, अरे छोटकी प्रेग्नेंट है, यहाँ मम्मी बने वाली है। अरे वाह, अपने घर में दुई दी बेबी I हैं फिर तो। महटराइन पतोहिया सुनो ऐसी, तोहिका ज्यादा काम धंधा करे के जरूरत नहीं ना। जौन संझा का तोहिका खाना बनावे का बारी रही, वहाँ खत्म करू। आवा कर स्कूले से आराम आराम करा कर, ठीक है? ज्यादा काम धंधा पर ध्यान दिए के जरूरत नहीं ना। अरे अम्मा, टेंशन ना लिया, जब तक डिलीवरी ना हो जाई, हमार लड़का ना आई जाई, जब तक इनके हम छुट्टी ले ली ना मेडिकल लगाए के, टेंशन ना लिया, 8-9 महीना की छुट्टी अब इनका। आराम से अपन घर में रहें, आराम करें, अपन सेवा पानी अपन करत जाओ सब जने। तब बढ़िया, ठीक है भैया, छुट्टी ले ली है तब। अब काम वाम करे खातिर छोटकी पतोहिया, बड़की पतोहिया है ये, आ तो अपन आराम कर, ठीक है? देख लिहा बड़कई जिज्जी, हम पंचे काम करी, हमहू तो आखिर प्रेग्नेंट हन, हमरे तो लइका है पेटे में, हम मतलब काम करी, वे आराम करी हैं। फल फरूट संझा कहिया ले अउबे, अपन खाओ पियो, नारियल का पानी ले अउबे, अपन पिया पावा करो। ठीक है भैया, अतने दिन से हमार महटराइन पतोहिया कमाई सी है, खाई पी ना, खूब खाए पिए जा, जौने लड़का तगड़ा तंदुरुस्त हुआ। जा छोटकी, बड़की होरी जा, कुछ नीक नीक बनाए ले, जौन मंझली का खाए का मन हुआ। ए सासू अम्मा, ई तो भुलाइन गई कि छोटकी प्रेग्नेंट है, यहाँ पेटन से है, हैं? जितना आराम उनका चाहिए, मंझिला का जितना आराम छोटका का चाहिए, जौन मंझिला खाइए, जौन इनहु का मन करी, इनहुन का चाहिए भाई। अरे भौजी, उनके कौन बराबरी हमारी दुलहिन के? हमार दुलहिन पढ़ी लिखी है और महटराइन है, उनके हमारी बराबरी करी हो? आय, छोटका एतना थोड़े कमात कि हमारी मेहरिया के बराबर खवाई पियाई ले जइहैं। हमार मेहरिया कमात सरकारी महटराइन तो खवाई पियाई ना, आय, खाई पी खुदे ले ले, और उनके बराबरी हमारे थोड़े मेहरिया के करिहैं। सही कहे भैया, एक घर में तीनी पतवाह रह के इतना भेदभाव सब जने करत जात। मानेन कि वी मास्टराइन है, लेकिन घर मा यहू पंचे काम करती, छोटका हमहू काम करित है। चलो हमा नहीं, हमका थोड़े खाए पिए के जरूरत, लेकिन छोटकी प्रेग्नेंट, इका तो जरूरत ही नहीं है। ए छोटकवा, आज के बाद से तोहू का काम करे कौनो जरूरत नहीं ना। हम जत्ता करबे, हमसे सपरी, करबे, नहीं तोहू आराम करो। तुम खुश रहा, इनके पंचन के बातन मा ध्यान ना दिया। हमार लड़िका एकदम तगड़ा तंदुरुस्त एकदम अच्छा आवे के चाहिए। चलो, बेड मा यहाँ रेस्ट करा, चले। ठीक है जी, चलो। सासू अम्मा, बहुत भेदभाव बहिनन से तुम करे लागी हो। ई शुरुए से भेदभाव करती हमें पंचन के साथ ही। जा रे छोटकी, जा, तोहू आराम कर, जा, जा। नहीं बड़कई जिज्जी, हम आराम करबे त का घर का कुल काम, अतना बड़ा घर दुआर है, आई भैंसी हाथ हाथ है, अकेले करी पइहा काम धंधा? अरे दुई जनी आपस मा यहाँ समझत बूझत जाओ, ठीक है? हमरी मास्टराइन पतोहिया कहिया काम वाम का कहो ना। हाँ, बेचारी पढ़ी लिखी है, इतना काम थोड़े वैसे सपरत है। चल हियाँ चलो, अच्छा। हले छोटकऊ, दरिया बनाएन है, बादाम वादाम, गरी छुहारा मुनक्का सब डारि के खाइ लिया। इनका तो दिहे देतू दरिया, हमरी मास्टराइन पतोह का दरिया वरिया दिहे कि नहीं रे? लाए के सामान हमार मंझिलौना सब रखी सी है। हे बड़कई जिज्जी, रखिन ना लाए के, बूढ़ा सुनाए दीन, हम ना खाबा, हमार मन नहीं ना। अरे खाए लिए, ए सासू अम्मा, लाए के जरूर रखिन, एक्के घर मा रहत तो का अब उनकी खातिन बनौबे तो इनकी खातिन ना बनौबे? हमरी खातिन तो दुई जनी बराबर ही है ना। अब दुई जनी घर मा प्रेग्नेंट हैं साथे तो इनहुन का ख्याल रखे के उनहुन का। लाए के वही के कमाई लागे, अब खावा इनका, हैं? मेहनत से पैसा लागत है, अब कबो कमाई नहीं चार पैसा तो जाने, हैं? इतना इतना पढ़ी तो लिखी तो इतना रजिस्टरन मा काम पूरा करी थे, इतना जाए के स्कूल मा बैठी तो पूरा दिन झुराई तो तब कहूँ जाए के चार पैसा कमाए के लाई थे। लाए लाए हमार जौन है कमाई से हमार आदमी लाए के सब रखिस गरी छुहारा मुनक्का बादाम आ दरिया जौन है चीनी और लाए के बनाए के इनहुन कहिया कटोरा भर के दई दीहिन। ए बड़कई जिज्जी, हमार जब आदमी कमाई तब्बे हम खाब, अब हम ना खाबे, लिए लई जाओ। हम नहीं जानित रहन कि जौन है कि मंझिला वही भी तो कहि दिया है, जब तक ई जौन है कि मास्टराइन के ड्यूटी करती रही तब तक हम पंचे के तनी सेवा करी, रोज टिफिन बनाए बनाए देई, रोज काम धंधा घर के करी, हैं? तब नहीं आज का इनके कमाई के तीन दरिया का नहीं खाए बैठी गन, वहीं सुनाए दीन, हमका ना चाहिए इनके कमाई की एक पैसा कुछ। हमार मनसवा जौन लाई पाई गरीबी माफिक वही है, वही खाई लिया, अब न ला पाई तो भगवान मालिक है, अगर भगवान दिहिन तो भगवाने जियइहैं। चल पतोहिया चल, तो टेंशन लिए के तोहका जरूरत नहीं ना। आज इनका डांट धमक दीना, आज के बाद तोहरे कमाई के कुछ ना बनइहैं। चलो। ठीक है सासू मम्मी। हे छोटकी, चली गई हुई पंचे ले खाए ले, लड़िका के खातिन भले रही है, तनी मेहनत से बनावा है। दरिया लाओ ऐसी, दरिया तो हमार रही निकल लाओ ऐसी, हमार आदमी खाए लई। देख लिहा बड़कई जिज्जी, इतना इतना हम पंचे सेवा करी तरह ना अपन असली रूप दिखाई दीन मंझिला। हे छोटकी, कौनो बात नहीं, तो टेंशन ना ले, हम छोटकौना से अपन जौन जुरी जुहाई बेचारा लौबे करी, अब मानित कि तनखा पनखा कम है, लेकिन कौनो बात नहीं, हम तोहिका खवाए पिया के हम लड़िका कहिया दढ़ाए पढ़वाए दियाब, तंदुरुस्त करवाए दियाब। हम सेवा करब हम। बड़कई जिज्जी, तोहरे तो एक सहारा है ई घर मा, नहीं तो बूढ़ा जंतु है, वही कहिया मंझिलिन कहिया मनती, एक तो वही ना जौन हमारा साथ देतू है। भौजी। आइ गए देवर राजा। ई देखा, एक दर्जन केला लायन, सुना है मंझिलव जौन है पेट से हैं। हाँ भैया, उनहुन पेट से हैं। चलो, ई तो भगवान का मालिक, भगवान का मर्जी के हमरे घर मा दुई दी खुशखबरी, दुई दी नन्हे मुन्ने मेहमान इकट्ठा आवे वाले हैं। ये भौजी, एमा एक दर्जन केला लायन, उनहुन का दई दिहो, आ इनहुन का दई दिहो, छोटका को दुई जन के बांट बराए के अपन खवाई दिहो, और तोहू खाई लिहो यही में। हले केला। देख लिहा बड़कई जिज्जी, हमरे मनसेधू केतना जू है कि जानिस कि मंझिला प्रेग्नेंट है, तो उनहुन का आधे दई दिहा, आधे हमका खवाई दिहा। आ एक मंझिला आई कि बना बनावा दरिया हाथे छीन लई गई। अरे जाए दिया, अब कहि के का कहे, जतना जेके अकल वही अपने अमीरिन मइहाँ चूर घमंडा रहती हैं। देखा, हम यही केला का बढ़िया तुमका अच्छे अच्छे जौन है कि केला खाई लिया, यही के हम तुमका जौन है हलवा बनाए खवाए दे बढ़िया। अरे वाह बड़कई जिज्जी, हम तो पहली बार सुना है, बनाए खाओ तू तो जरा। कुछ दिन बाद। लियो, हमारी जान, लियो, तोहई खातिर नारियल पानी लायन है, पी लियो, जौने हमार बच्चा एकदम तगड़ा तंदुरुस्त ग्वार ग्वार होई। पी लियो हाली हाली यार नारियल पानी। बहुत महंगा नारियल पानी लायन है, एक दिन मा कम से कम तीन तीन नारियल पानी पिलाए रहेन तुमका, संझा सुबेरे दुपहरी, तो हरिन तरह एकदम ग्वार ग्वार एकदम हमार लड़िका होए के चाही। हमार भाई बताओ, तीन तीन नारियल पानी लइके आवत है, मरजाल की एक हमारी दुलहिनी का दई दिए, हम जौन चीज लइके आइत है, एकदम बाँटी बराए के सबका बराबर देवाइत है। अब इतना पैसा हमरे लगे नहीं कि इतना महंग महंग हम नारियल पानी लाई, हमका तो बड़ा दुख होत है। हमार दुलहिन ई जग पा खड़ी देखि रही। तुम का ई जग पा खड़ी देख रही हो, हैं? हमारी मंझली के टोना लगाई है, हैं? नारियल पानी पिए के शौक होए ना, तो अपने मनसवा से मंगाई लिया, बड़ी टेक मा तो वही दिन रही हो। हे अम्मा, कहिबी तो बोलत है आए, एक्कै घर मा रहि के तो कतना भेदभाव करत है री। हम कौनो चीज लइके आइत है, कौनो फल फरूट लइके आज तक का ऐसा नहीं भवा कि मझिला का न दीन होई। अब मझिलऊ सारी चीज लइके अइहैं तो हमरे छोटकी कब्बो न कहिहैं कि ले छोटकी खाए पी ले। अरे भैया, जइका खवावे पियावे के शौक होए तो अपने अपने पैसन के खवावत पियावत जाए भैया, नारियल पानी बड़ा महंगा मिलत है। चला हियाँ से, हमका नारियल पानी पिए का शौक नहीं ना। पिए रहा पतोहिया, पिए रहा, जइने तोरी तरह गोरहर गोरहर लड़िका होए। हाँ, लड़िका होई जाई, हमहूँ वही का महट्टर बनउबै। तोय महट्टराइन, तोय लड़िका महट्टर। हे अम्मा, सही कहत है, हम तो नहीं महट्टर बन पाएन, लेकिन हमार लड़िका जरूर बनी। बड़ा टेस्टी नारियल पानी। ला पतोहिया, थोड़ा ग्वाड़ सूझे ला दबाई दई, थोड़ा नीक भई जाए। हमारी पतोहिया मास्टराइन। अरे सासू अम्मा, ग्वाड़ वाड़ छुए के रहे दिया। अरे तो का भवा, दुख तकलीफ में सब है, सास वास नहीं देखा जात, ला हम दबाई दई। करवाए लिए, ये मौका बार बार ना आई। हाँ, सासो सेवा कर लिए तोहारी। दादी बने वाली हमारी अम्मा। हउ का, हमार महटराइन पतोहिया हमारी खातिन पोता दई। एक बार लड़िका होइ जाए सही सलामत, वही के बाद ही हम तुमका लइके अलग होइ जाबे, हमका नहीं रहे के बीच के घर मा। हमारी महतारी इतना भेदभाव जो करे रही, त मझली का मझिलऊ कौन भरवासा? अरे कम से कम उका तो नहीं बीत बुआ लेके चाहत रही कि जाओ नारियल पानी जौन है अपने मनसवा से मंगाओ। आज तक का चाहे जौन छोटी छोटी चीज लाइत, नहीं महंग भगवान हमरे इतना रुपया दिहे, छोटी मोटी चीज लाइत तो जरूर कहित कि मझली का दई दिहा। अरे काहे परेशान हुआ, हमका नहीं पिए का नारियल का पानी, हैं? भगवान जौन दिया है सही सलामत बस होई जाए लड़िका, बस ही खाए पी दढ़ाई पढ़ाई जाई। छोटकी, हले तोरी खातिर नारियल का पानी लायन। अरे बड़कई जीजी, तू कहाँ चली गई रह नारियल का पानी लिए? अरे चली गए ना, मार्केट से लेके आए ना। अरे भौजी, ई तो बड़ा महंगा मिलत है। अरे तो का भाव महंगा मिलत है? तो अतना महंगा नहीं मिलत, सोना चांदी का भाव की न ला पाई है। कुछ पैसा जोरे बटोरे रखे रहे ना। अब आज से जब तक तोर लड़िका न होई जाई, हम नारियल का पानी रोज शाम सुबेरे तोहिका पियउबे अपने पैसन के। हाँ, आज हम सब सुन लइ गएन बूढ़ा की बातें या छोटकऊ मंझिलउन की, सबकी, तोहार पंचन की। हमका बड़ा खराब लाग है कि बता, वही जगपा, वही घर मा, एक्के घर मा चूल्हा जलत है, मंझिलऊ लावत मंझिला खातिन तीन तीन नारियल का पानी तीन तीन बार पियावत, एक्के बार तुमका दई दिए लाई के। आई मानित कि कमा धमा सरकारी नौकरी वाली भई, तो का तुमका नहीं दे सकती? हम पंचे बताओ, इतना इतना उनका पढ़ावे जाती रही तो सेवा करी, टिफिन पैक करी के दई, खाना बनाए के दई, संझक बनाई, सब कुछ करी। अब आज कहिया, अबहिनो करी तो खाना रोटी दाना बनाए के दई, घर का एक धंधा नहीं करती हैं। लेकिन आज कहिया देखो, कौनो चीज आवत तो अकेले मेहरिया खवाए दिया थी। अरे भौजी, का बताई, हमरे लगे इतना रुपया नहीं कि हम रोज लाए लाए पियाई दई। अब घर के खर्चा तो हमहिन से अम्मा लेती हैं, ई तो बड़का भैया से मांगती, ई तो हमसे मांगती। कौनो बात नहीं देवर राजा, हम सेवा करी था ना, हमरे लगे जौन रुपया जुरे जुरे हैं, उनके हम लउबई। हे बड़कई जिज्जी, परेशान हुए तुम तो। परेशान के कौन बात है, मा लियो पियो। ये भी के जेठानी भगवान सबका दिए। बड़ा टेस्टी है बड़कई जिज्जी, सही बताई, जब मंझिला का देखेन तो हमरो पिए का बड़ा मन करिगा, लेकिन अब कहीं ना पावा, कतना महंग कैसे लई हैं। हम जानित हई, आ यही बीत के वही मा तो जौन चीज देखो, कहू के खात पियत यही बीत के कंडीशन में है, तो मन ही करत है अपन के हमहू खाई। देख लिए, जब एक बड़कई भौजी कतना सब कुछ समझती हैं, पूरा परिवार का लइके साथे चलती है। एक यही जब मंझिला है तो एकदमै विपरीत है, वही नहीं सोचती कि हम खाइत पीत ला छोटकी थोड़ा दई दई। छोटकी बड़की वारी नाश्ता बनी गयो तो ले आवत जाओ, दुआरे बैठिन तैनिन सबेर होइगा, मर जाल का नाश्ता पानी दई दिए। हले सासू अम्मा, आज आलू पराठा बनाए दीना है, छोटका खाए के मन रहा, मंझिला से पूछ के आन तो वो कहिन कि हाँ हमहू खाबे, तो हम कहिन दुई जनन खातिन बनाए दे, बनाए रहेन तो सबके खातिन बनाए ले नाश्ता में। सबका जौन है कि काम धंधा अपने सिरे लादे रहो, ई नहीं कि वैका लगाई लीन करे छोटकी कहिया अपन कुछ कुछ काम अपन करवाई लिए। अरे तो सासू अम्मा, तुमका का परेशानी, घर के काम धंधा सब होई रहे ना, भैंसिन का हरहन का चारो पानी होई रहा, पूरा काम धंधा होई रहा, छोटकी का हम ख्याल रखी रहन बराबर है, और मंझिली को बराबर है ख्याल रखी रहन, इमा तुमका तो परेशानी हुआ इनका ना चाहिए। और रह गए छोटकी की बात, तो जब मंझली काम नहीं कर रही घर में ये को, तो छोटकी काहे का करे, वो तो आखिर लड़का बराबर है महीना का है। अब सासू अम्मा का काम करवो, 9 महीना लाग गवा है, हैं? आजे कल डिलीवरी का लाग कब होई सकत है? हाँ, हाँ, 9 महीना लागा। हम पंचे जौने दिन डिलीवरी जौन है कि हुआ तो नहीं रही, वही दिन तक का काम धंधा करा करित रहे ना। ए सासू अम्मा, तब के बात अलग रही, तब के वातावरण, खान पान, हर चीज बहुत अलग रहा, अब अलग है सासू अम्मा। 10 डिलीवरी नंगचियाए रही, अब कसक काम धंधा उनसे करवाई ले छोटका से आए। खूब तो करी से बेचारी हमरे साथे, चाहे जितना मना करी तबहिनो करवावत रही। आ वही जगपा मंझिला कुछ नहीं करवाइन, उनका तुम खुदे मना कर दिए, काम धंधा ना करी हैं। इतना भेदभाव ना करे के चाहिए सासू अम्मा। चलो, ज्यादा दादी अम्मा बने कोशिश न करा, हमसे जबान न लड़ाओ, हम भेदभाव नहीं करी थे, जिकौ जाहे लाग का वहीं करी थे, मंझली के बराबरी करे चली हैं, हैं? वह पढ़ी लिखी है, लंदन डिटेन मास्टराइन है, वही के बराबरी करी है, तनख्वाह कमात है। जाओ अम्मा जाओ, तनख्वाह कमात तो मतलब वह मनई है, हमार दुलहिन मनई नाई है? वह आराम न करे, ये आराम करके खाए, और वह जौन है कि ये बीत के हालतों में वह काम करे, शर्म तो ना आवत होई काहे में यहाँ? ई देखा, इनहू आई गए मेहरी के गुलाम बनाई। बड़कई जिज्जी। का होइगा रे छोटकी? ए बड़कई जिज्जी, अब हमसे रहाई से नहीं होत है। हमार डिलीवरी वाली दर्द शुरू होइगा, हमका हॉस्पिटल ले चलो। एम्बुलेंस बुलवाई थे, जौन है कि फटाफट इनका लेके चले के पड़ी। हाँ भैया, देवर बबुआ, ए सासू अम्मा, जल्दी नाश्ता कर लियो, फिर अपन बताओ जस करक होई। हम का बताई, दाई बोलाई लियो, घर में करवाई लियो, हॉस्पिटल नहीं हॉस्पिटल जइहें, घर में लड़का नहीं होई जाती। ए बड़कई जिज्जी, हमका अस्पताल लेके चलो, हमका घर में डर लागत है। हे देवर बाबू, एम्बुलेंस का फोन करो, फटाफट बुलाओ। आजकल घर में दाई वाई बुलाए के कहूँ लड़का हुआ थी, हैं, कौनो समस्या होई जाए, कहूँ जानत है, अस्पताल में ये सब व्यवस्था रहत है। या महतरिया हमारी कबो न सुधरी। हम एम्बुलेंस लेके आई थे, भौजी तुम बाहर काव लेके इनका। अपने अपने जब सबका मनई का करे का है, तो हमसे पूछा के सबका का जरूरत है? बड़कई जिज्जी, हमका इठई से ले चलो, हमका इठई से ले चलो बड़कई जिज्जी, बहुत पेट दर्द होत है हमार। और इनके बात सुन के हमारा उ दिमाग खराब हो रहा। चलो यहाँ चलो। अच्छा, हम जाए थे, ख्याल रखे घर का, हम इनके साथे जाए रहे ना अस्पताल। अम्मा, इनके लेबर पेन शुरू होइगा, लागत आज डिलीवरी इनहुन का हो जाई, का करी फिर? अरे भैया, आज दोनों के सथवा ही, वो सब चली गई, अब घर में केहू है ही नहीं ना। ऐसा करो, इनका हॉस्पिटल लेके भैया चलो, गाड़ी स्टार्ट करके हम चली साथे, घर में ताला लगाई दई। सासू मम्मी जल्दी चलो, हमें अब रहाई से नहीं हुआ था। तुम काहे परेशान हो तू, चलो हम गाड़ी स्टार्ट करके लेके चली थे, अम्मा तो है साथे। अरे हमार छोटका, ई तो लागत जैसे एकदम हमारी तरह का है। अरे बड़कई मम्मी बनी तो तोहरी तरह का ना रही। आखिर रात दिन मिलके बड़कई जिज्जी सेवा करे है अपने लड़का के, हैं? तो तोहार परछाई रातों दिन परी है तो तोहरी तरह तो रही। सही कहे एकदम छोटका, कहू बताई नहीं सकत कि हमार लड़का ना आए। हे देवर राजा, लड्डू वड्डू लाया भाई, पूरे गांव भरे में बांट दिया। लाया तो बूढ़ा से कह दे बांट दिए जाए, लेकिन बूढ़ा तो अस्पताल ही गई है। देखा भगवान, आजे कहिया डिलीवरी हमारे घर में दुई दी मंझिला का होवे वाला कुछ अस्पताल लेके गई। देख लिया भौजी, हमारी अम्मा के दुख धई, हमारी दुलहिन का कहे हियाँ दाई बोलाई दियो, अपना लइके गई अस्पताल मंझली कहीं, अपना साथे गई, हमारी दुलहिन के देरी नहीं गई, हैं? कितना भेदभाव करती हैं। अरे छोड़ो भैया, खुशी का मौका, ये सब बातें भूल जाओ। अपने घर में दुई दी जौन है नन्हे मुन्ने मेहमान आवे वाले हैं, एक आइन गवा, एक और आवे वाला है, हैं? ये सब भूल जाओ। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कही के बोल, पापा कही के बोल, मम्मी कही के बोल, पापा कही के बोल। अपने बेटवा का नाम धरबे पिंटू। नहीं, हमरे बेटवा का नाम खाली हमार बड़की जिज्जी धरी है। जतनी सेवा ई करिन, वतना केहू नहीं देखभाल करा है। उनका पूरा हक है नाम धरे के। अरे चलो बाप, उनहू आई, उनहिन का धर लिए दियो। नहीं भौजी, तोहार पूरा हक है। सेवा रात दिन जस करे है, जस अपना पैसा खर्चा करे, नारियल पानी कितने पिलाई डारे, तब जाके इतना तंदुरुस्त, इतना ग्वार मुआर लड़का भवा है। हाँ बड़कई जिज्जी, बेटौना का बाप सही कहा था। अरे वाह, कतना ग्वार मटार हमार पोता है, ला खिलाई लई। खबरदार अम्मा हाथ लगाए तो। बहुत अपमान हमारी दुलहिनी के करेव, हैं? लड़िका रहा पेटे में तबहिना वही का बक्से नहीं काम धंधा से अढ़ावे मइहाँ। बस, लड़िका खिलावे कौनो जरूरत नहीं। खिलाए ले लड़िका अपने मंझिले मास्टराइन पतोहिया का। अरे, ई का कहत बेटवा? अरे, ई का कहत भैया? हे भौजी होरी, हम जौन कही त ना एकदम ठीक करी था। काहे से कि महतारी नाही, महतारी नाही, ई तो सौतेला व्यवहार करी ना हमारी दुलहिनी के साथे। जाओ, उन्हीं मास्टराइन का खिलाओ जाए लड़िका। ए भैया, मास्टराइन पतोहिया का हमारी लड़िका ही नहीं रही गवा है, मिसगैरेज होई गा है। का जानी का खाइस, इतना खवाइस पियाइस हमार बेटवा, अतना सेवा हम करेन, तबही न भगवान जियाइन नहीं लड़िका। कहा ते नहीं, जस दूसरे के सामने गड्ढा खोदी हो, तो पहिले तोहिन गिरी हो गड्ढा में। मंझिलो कम नहीं कलाकारी देखाइनी। हे छोटकऊ, हमार गलती माफी के लायक तो नहीं, लेकिन एक विनती जरूर करी छोटका से, का हमारी गोदी में यहाँ लड़िका थोड़ी देर के लिए दे सकत है? केहू लड़िका ना दई, खबरदार हमारी लड़िका कब हाथ लगाए तो। अरे, यही माता ना का गुस्सा है कहीं, हाँ, अपने घर हिन के तो सब जने आई। नहीं, बहुत अपमान सहिली ना, गरीबी के कारण अतना अपमान सहिन, हैं? हमहू अतना कमात धमात होई तो हमहू खवाई पियाई ले जाइत खूब इनकी तरह देखाए देखाए, लेकिन ना वत्ती समय मंझिला वो खूब देखाए देखाए मैं दुलहिनी खवाइन सब चीज। जानत रहे कि यह बीत के हालत में हमार दुलहिन तबहिनो देखाए देखाए वही सब चीज लावे खवावे अपनी दुलहिनी का। हमारी दुलहिनी की एक्कौ न पूछे कबो। खबरदार के हमारे लड़िका के हाथ लगाए, खाली हमारे लड़िका में यहाँ बड़की भौजी का हक है बस, और कहू को नहीं। चले जा हमारे नजरन के सामने से तीनों के तीनों जने। आज की बाद हम बताए दे रहे ना, हम अब बड़कई भौजी, छोटका, तीनों जने अलग रहबे, तुम तीनों जने अलग रहो। खूब तुम्हार पंचन के मीटिंग चलत रही ना, तुमका तो मास्टराइन पतोहिया अम्मा तुमका मने भावत ना, तो वही कहती रहा जाए। चल रे पतोहिया, हमका अपनी गलती के सजा तो मिली गई। सासू अम्मा, हमहू का अपनी गलती के सजा मिली गई। जितना देखाए देखाए हम लाइत रहन, अपनी दुल्हनी खवाइत रहन, भगवान अच्छा अच्छा खेल खेलिन हमारे साथे। सोचित रहन कि घर मा सबसे तगड़ा तंदुरुस्त, सबसे ग्वाल मटवाल हमारे लड़िका होई। कहत नहीं कबो रुपया पर घमंड ना करे के चाहिए, और कबो दुगधई ना करे के चाहिए, लेकिन सासू अम्मा बहुत दुगधई करिन।